अरे बेटा कल्लू, तू सोवत हो? तोहरे खातिर बहुत बड़े घर से रिश्ता आए भाई, लेकिन ध्यान राख्यो बेटवा, अब की रिश्ता कैंसिल नाहीं होए के चाही। हम चाहित है हमरे जियत तोहरहू हरदिया लाग जाए। अरे बड़की अम्मा, तू मरे वाली है का? ई कुल तै छोड़, हमार बात ध्यान से सुन। बिहान जब उनके लोग अइहैं देखे खातिर, तो हम जवन कहब, ओकरे जवाब में तू हमें बढ़ चढ़ के जवाब दिहो। हाँ, हाँ, बड़की अम्मा, हम समझ गए। जैसे तू कहबू। बेटा जाओ, ड्राइवर के चाबी दे के आओ, तो हम पूछ लेब बड़की अम्मा कौन सी गाड़ी का, BMW का कि फरारी का कि ऑडी का। हाँ, हाँ, ठीक बा, कल्लू बेटवा, ऐसे फेंके खाए। सुशीला के पापा, लड़िकवा तो ठीक ठाक देखात बाय। हाँ, लड़िकवा तो ठीक ठाक देखात बाय, लेकिन तनी पूछ ले कि पढ़ेउ लिखेउ हैं कुछ। हाँ, हाँ, पूछ लियो तो। भैया, आप कै तक पढ़े लिखे हो? हम्मै कहा जात है? हाँ, हाँ भैया, आप है। हम तो एमए, बीए, बीएससी, बीकॉम कुल कई के बैठा है। तब बाऊ नौकरिया उकरी काहे नाहीं कहूँ करते हो? बहुत जगह से नौकरी के फोन आवत है, लेकिन अम्मा हमरे नाहीं जाए देती। कहली अकेला बेटवा, हम आँखी से दूर नाहीं करे चाहित है। हाँ भैया, हमरही जियरा नाहीं मानत, और नाहीं तो बहुत फोन आवत है काम खातिर, जीव कचाई जात है। बेटा, कल्लू, जाओ दूध ले आओ मेहमान खातिर तो। अरे बड़की अम्मा, कैसन दूधवा लाई? काजू वाला लाई कि पिस्ता वाला लाई कि बादाम वाला लाई? अरे नहीं, नहीं, रहे दिन जा बहिनी, हमरे लोग चौराहा पर से चाय पानी पी खाई के तब आवा जात है आपके घरा। अच्छा समधन, भैया के पापा नाहीं देखात है, कहाँ गा हैं? अरे वह तनी बाहर काम से गा हैं। बेटा कल्लू, तनी पापा के लगे फोन लगाओ तो अपने। बड़की अम्मा, कौने पापा के लगे फोन लगाई? यहाँ वाले कि दुबई वाले कि अमेरिका वाले?